उसको एक पैसे का ज्ञान नहीं हो रहा है प्रिय। स्वामी, आवाज लगाइए, कहीं होगा अगर सुने तो जरूर आएगा। वो हमेशा हमें तुम्हें छोड़कर घूमता ही रहता है। अरे चेला राम दीदास! अरे गुरु महाराज! लो। देखो पागल। अरे हरिओम। जय हो गुरु गोरखनाथ की। अरे पगले, गुरु गोरखनाथ बोला जाता है। क्या है गोरखनाथ? हम गोरख, गोरख? गोरखनाथ। ये हमसे बनबे नहीं करत। अरे, तुम्हें सब कुछ बताता हूँ, लेकिन तुम्हें ज्ञान नहीं हो रहा है तो हम लोग क्या करें? अब कहा, अरे निरंजन! ये बात, ये बात। 1 लाख डब्बा, 1.25 लाख इंजन। बड़ा मूर्ख आदमी है ये। आगे आगे डब्बा, पीछे पीछे इंजन। पागल कहीं। अच्छा, सबके पहले तू ये बता कि हम लोगों का साथ छोड़कर तू कहाँ चला गया था? नहीं, नहीं, हमका चूतिया समझ लिया का? क्यों? अच्छा। कहो, हमका दोनों छोड़ के दोनों प्राणी का निकल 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 के भाग गया, तोहका हम बावनो जिला तक हेरत ही। अरे, कहाँ ढूंढ रहा था, कहाँ था तू, ये बता पहले। हम बम्बई घूमे, हाँ? दिल्ली घूमे, तो? गंगा कैसेट वाले के हियाँ गए, तोहका हेर रहे, पुनीत शर्मा से पूछे, ठीक। नहीं मिला। हाँ? पहुँचे सुल्तानपुर। अच्छा। अमेठी पहुँचे। अमेठी पहुँच गए? हमका मिल गए श्याम पान भंडार बीआरओ ऑफिस अमेठी वाले। अच्छा, अच्छा, हाँ, उनसे तो मुलाकात हुई थी हमारी। हम कहे, "भैया, हमरे बाबा बाबाइन देखाएँ।" ठीक। कहे, "भैया, बस जाते यहाँ ऐसे अगवा अगवा।" हाँ, हाँ भाई, उनसे मुलाकात हुई थी आते समय। ये पिछुआई है बाबा। अच्छा। पहुँचे तो एक दुकान पे कट खट खट होत रहा। अरे पगले, तू मिस्त्री की दुकान पे जो लक्कड़ का सामान बनाते हैं, उसकी दुकान पे पहुंच गया। नहीं भाई, विश्वकर्मा नहीं रहे। हाँ? तो कौन था वो? भाई, का बा खट खट होता है, पीछे देखे। तो? तो साला रे बाबा। अरे, क्या काम हो रहा था वहाँ रे? का बताए, मुँह राल टपका यार। अरे, क्या? अरे पगले, तू बताएगा। जवन जवन नल्ला रहा। क्या नल्ला रे? हम कहे, "का भैया, यार वहाँ देखे तब तक खड़ा होके हमार पकड़े न रहे कालर।" कौन पकड़ लिया? रहमान और अहमद चिकवा। रहमान और अहमद? चिकवा दोनों भाई मिल गए। अच्छा, ये बता, हाँ? उनसे तुम्हारा क्या लेन देन था जो तुम्हें पकड़ लिए वो? यह तो कही हमसे, हमसे कहा बोले, कहेन का हो तोहरे बाबा बाबाइन कहाँ गए? तो बताए नहीं कि भंडारे में आज है, भंडारा वहाँ गए हैं। सब कुछ कहे। हाँ? कहेन संदेश दे दिया। क्या रे? कहे 15 दिन भवा, हाँ? आधा किलो मीट है, एक कलेजी रह गई, पैसा नहीं दे। नारायण, नारायण, नारायण। प्रिय, इस कमीने को अपने साथ में अपने नहीं रखेंगे हम। जबरदस्ती हम। क्यों, तुम्हें रहने नहीं देंगे साथ में? कहो, खातू जी परानी कर्जा हम भरी। बच्चा। बड़ा पागल आदमी है, बड़ा मूर्ख आदमी है। क्यों रे? हाँ। अरे, हम लोग संत महात्मा हैं, संत पुरुष हैं। तो हम मांस मदिरा का नाम नहीं लेना चाहिए, बच्चा। पाप होता है, बच्चा, नाम लेने से। ये सब पाप है। ये पाप होता है, मांस मदिरा का नाम लेना। श्री सीताराम, श्री सीताराम, श्री सीताराम। हाँ। बाबा हो। क्या हो बच्चा? जब से तोहरे साथे रहे लागे, का बताई कि बोआ, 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 बोआ। क्या है बोआ, बोआ बे? बाबा। हाँ, बाबा, बबाई। हाँ, अच्छा। बाबा बड़बड़ाई। हाँ, बबाई। बाबा बबाई। हम कहीं बड़बड़ाई कि बाबा मोरी